डिस्क्लेमर, इस वीडियो में दिखाए गए सभी पात्र असली इंसान हैं और वो धरती पर रहते हैं। और एक बात, यहाँ जो भी बोला जा रहा है बस मस्ती मजाक के लिए बोला जा रहा है, तो आप इसको अपने दिल, दिमाग, फेफड़े, गुर्दे पर ना लें, कहीं और लें। और इस वीडियो को केवल एंटरटेनमेंट पर्पस के लिए देखें। धन्यवाद। तो क्या मैं बताऊं, तुम मुंबई से आकर बोल रहे थे शादी के बाद मैं मुंबई में रहूंगी, और तुम मुझे ला कर रख दिए मड़ई में। मुझे रहना ना नहीं है, आना है, मुझे लेके चलो साथ में, मैं तो यहाँ नहीं रह पाऊंगी। आपने क्या बोला था कि हाँ, अमेरिका ले जाएंगे, यहाँ ले जाएंगे, वहाँ ले जाएंगे। ओ माय गॉड, मैं बिल्कुल एक सेकंड नहीं रह पाऊंगी। हाँ, आप आइए। हाँ, ठीक है, ओके। लो, मैं तुरंत अभी बुढ़वा से बात करती हूँ। अगर बुढ़वा बोलेगा कि नहीं जाना है, उसको मैं गला दाब दूंगी। हाँ, मुझे अभी तुरंत जाना है। ओ माय गॉड, मेरा तो बात करते करते मेरा सर दुख रहा है, क्या बताऊं। हाँ, ठीक है, ओके। हाँ, आप तुरंत आइए, मुझे लेके चलिए। हाँ, फौरन, फौरन आइए। क्या नजारा है, क्या माल है यार। ए बुड्ढे, पहले मेरी बात सुन। अरे राम, उहै कहावत कहा गए, गांड़ फाटे मलार गावै। यहाँ सरवा ठंडी से सब, ठंडी पाला से सबकर हालत खराब हो। आज बुंदियो बारिश होए लाग। और तोहई देखा, ऐसन फैशन के भूत चढ़ा है कि बतावा, स्वेटर नाई, जाली वाला साड़ी पहिने हैं। हे भगवान, का बताई, कौने जनम के हम ई पाप करे रहे, जौन ऐसे। ए बुड्ढे, सुन मेरी बात, मुंबई में लोग ऐसे पहनते हैं। बात तो सही है। हे भगवान। इसे भी होट पहनते हैं। ये होट का होत रे? होट पहिन जाता कि? और वेस्टर्न भी पहनते हैं। ई तोर बात ना हमरे समझ में आवत ना हौ। और त ई पहिले बताओ, इतना ठंडी चापे हौ और तोहे अगर धर के चाप दे तो दवैया के कराए, पहिले ई बताओ। हाँ? बुड्ढा क्या बोल रहा है? चाप दे, माप दे। मतलब ई कहत हई, तोहरे ठंडी लगी जाए तो सुइया जब चोकाए दोनों टाइम चट चट ना, तब समझ में आ जाए, तोहरे ठंडी नाहीं लागत रे। बुड्ढे, मेरी बात सुन, मुझे जब तुम देखने गए थे तब बोल रहे थे मुंबई में लेकर रहेंगे, मुंबई में मेरा दो फ्लैट है, तीन फ्लैट है, चार फ्लैट है, यहाँ पानी बांट। जे हमरा थोड़ थोड़ हिंदी अंग्रेजी, हाँ, अंग्रेजी आवत है, उर्दू अंग्रेजी थोड़ थोड़ हमहू जानित है। और ई बताई दे है ना, ज्यादा अंग्रेजी जिन चापू। और ई पहिले बताओ, तै कैसन बहुत गरमान है आज रे? हाँ? मुझे यहाँ नहीं रहना है। हथवा तनी कमई चलाओ, घाव लागत है। और ई जवन नागिन की ना फुफकारत हौ ना, तोहार इहे हम बिसिया निकाल के फेंक देबै ना, तो कुल गर्मी शांत हो जाई, इहो बताई देत हई हम। समझू? बहुत हम जहरीला नाग के सांप और दांत तोड़े है और निकाले है, समझू? बतावत हऊ, मुंबई है तो वो बुजरव के कमइहैं कि पैसा तोहे खर्चा, का कहत हन? हाँ, खर्चा चलइहैं कि तोहार खर्चा देखिहैं कि घरे खर्चा देखिहैं, का का देखिहैं, ई पहिले बताओ तनी। हैं? जब बुड्ढे तुम्हें यही सब करना था, शादी क्यों किए? हम शादी करे है रे कि हमार बेटवा करे है? और इतना फैशन यहाँ देखेबू ना, तो हम तोहर मुँह तोड़ देबियो, जान लू तू। बताई देत हई, ढंग से रहा करा। गांव समाज देखत हो, सरवा का कहे। और एक एक दांत ऐसा निकलत है जैसे जनात है कि भालू आई हो गई यहाँ। हाँ? का भरे? रोए लागी का? हाँ? मुझे मुंबई जाना। एकर नखड़ा देखा, गजबई नखड़ा देखावत। इही जाल में तो फंसाए थ हमरे लड़का के। अगर तै ई पहिले बताओ, करे, जब तैके का कहे जात, इहाँ ना आवे के रहत, का करे, कहे कि हमें गाँव ले चला, एक दाईं पहुँचाई दे, ओकरे बाद हम तोहरे घरे रहम। उ हमें का कहे सरवा कि बाबू, हम मुंबई वाली, लेकिन जाए गोबर उठाए, झाड़ू पोछा करे, खाना तोहे बनाए के गपर गपर खियाए, इहे निकलत है खाना। एक बेला तो खाना के कहे, अपना तो बनाए खाई ना सकतीन, आई हन बुद्धि बतावे हमें। ए बुड्ढे, सुन मेरी बात, मुझे गोबर सोबर नहीं करना है। सही है, नौटंकी करत रही। धन्य हऊ महारानी तू त, एकदम तोहार उहे कहा गयो तिरिया चरित्तर। के गदहवा न जाने अबे साले। कि के ना जाने। उ छोड़ा, हमरे कहावत ना आवत, लेकिन उहइ बात हो गई कि तोहार सबके ना जब भगवान लोग पेश ना पाएन तो हम इंसान है, हम का पाई? और ई बताओ, फोन लगाओ, फोन लगाओ सारे को के हम बतियाई। फोन लगाई दे, रुक, हम लगावत खुदे, हाँ, रुक, रुक, लगावत है, उन्हें बतावत है हमने। ए बुढ़िया, सुन मेरी बात, मुझे मुंबई जाना है और मेरे हस्बैंड आएंगे और लेके जाएंगे। अगर कुछ बोलोगे तो चाप देंगे। तोहार लिहाज करत है कि पतोह हऊ हमार, नहीं तो ना तोहरी के ना चापे वालन के हम ऐसन चाप दे है कि जिंदगी भर गायब होइ गए हैं, समझू? आई हो जौन बतावे हमें बुद्धि, फोन लगावे न दे है। लग रहा है बुढ़े जाना नहीं देगा मुझे। हेलो, खुश रहा। तू भोसड़ा वाले यहाँ लिया के जौन ई नागिन बैठाए है, मारब तोहार ना, यही घरे से लेके मुंबई तक तोहार हाथ गोड़ तोड़ब के बैठाए के भेजब, समझा? का? आ नहीं अइबा? अरे सरऊ, तू का जनबा? का कह रहे हमें कहे, का कह जात है बाबू, हमार बियाह यही होइ जाए दा, कौनो दिक्कत ना हो, कुल लड़की की ना ई ना करे, ई बढ़िया से रहे, यह बढ़िया से रहे। का? आ नहीं आवत है? मारब तोहार हथवा गोड़वा टूट जाए सरऊ, बताइ देत हई हम। अरे सरवा, ससुरारी माई के हवा और हमें पता ही नहीं। हाँ, हाँ, तबै तो मनई बढ़ाए है एकर। हाँ, पहिले अइबे सरऊ मुंबई से ससुरारी जाबे, बाप महतारी सरऊ का घूर होइ गए है ना। आवा, आवा, तोहार तो हम हथवा गोड़वा तोड़ब, आवा सरऊ, आवा, आवा, रख सारे। एक चीज बताइ देत है ना। ए बुढ़े सुन, देख लिया ना मेरा पावर। पावर ना, पावर ना, ए, पहले बैठ, बैठ। पावर ना अपने माई और मौसी के देखाई, समझी? और हम्मे पावर देखावे के कोशिश जिन करी, हम अच्छे अच्छन के पावर तो खतम कर दिया, तोहार कितने मिनट के पावर है, कुल देखाई जाए। और ई बताइ देत हई, यहाँ से कदम ना बाहरे ना होइ के चाही, नहीं तो हम मार के गोड़वा तोड़ देब। दादा वाली गोजिया भाई तेल पिया के काल्हे के हम रखे हई, यह समझे रहू, जहाँ लागे ना हड्डी तक जुड़े ना उ, समझू, टूट के ऐसा अलगे होए, बताइ देत हई हम। और जाए वाए के ना हो, और यहाँ खेत कियारी जौन हो गई, उ का तोहर मौसी मौसा आए करिए, हाँ? पहले बतावा, बोला। अरे का नागिन की ना फुफकारत है रे, हाँ? डसबी का मैं, हाँ? बुढ़े तुम्हारे क्या बताऊं मैं, मेरा भेजा क्यों चाट रहे हो? तै हमार चाटत है, हम तोर नाई चाटत है। पतोह है कि तै हमरे बराबर बैठी है और बतावत है बुद्धि, ई तो पतोह के लिहाज मनावत है, नहीं तो ना तोहर की ना बोले वालन के चाप कैसे ढोकरा है, पेड़ टांग देइत है, समझू? बतावत हूँ, तोहर की ना का कही जात, बहुत आइन, बहुत इसीलिए जने। सब लोग सही कहते हैं, गांव में शादी कभी नहीं करना चाहिए। अरे राम रे, गांव के ऊपर जाबो तो मार के तोहर जुल्फिया ना छाँट देब हम। वो बुढ़वा आई ना कि मारत मारत बड़की पतोह के नैहरे भेजे रही, अब आए के रोए के रहत, कहत बुढ़ऊ अब कबहूँ न जा, माफ कर दे। हाँ, तो वह तोहरा हाल करे, अब वहीं हमार असीला रूप देखे ना आऊ। जब इंद्र के, नहीं, इंद्र के ना, महादेव, नहीं, महादेव ना, केकर रूप? हाँ, का केथऊ के रूप ले लेब हम, जब केथऊ के रूप ले लेब ना, तो मारत मारत बानर बनाई देब, यह समझे रहू हम मैं। हाँ, तोरे माई बाप के ना डेराब कि कितना दान दे, मतलब दहेज का दहेज जवन भी दे होइहैं, दे होइहैं सारे तोरे, लेकिन दहेजो ना दे रहे रे, 1 लाख रुपया दे रहे। हमरे सरवा कवा घर गृहस्थी इतना, पचासों लाख के हमार घर गृहस्थी, आय? और तू आयो हमें तमाशा देखावे। 1 लाख देखे हो कभी? 1 लाख में कितने जीरो होता है? आय? 60 जीरो होत है। तै बताओ, बताओ। 1 लाख में 20 जीरो होता है। हाँ, कौने स्कूल में पढ़े रहू? English medium. अरे राम रे, इंग्लिश मीडियम, तो वही तो ढंग देखावत हऊ। एक काम कर, हम भाई तैसे बकवास ज्यादा ना करे कर, नहीं तो जितना पब्लिक देखत होइए, वो कहिए बच्चों सारे कुल बकवास करत हैं, ठीक ना? और एक बात बताई दे, एक काम कर, जाए के भैंस गोबर हगे होए, ओके उठा के फेंक दे, हल्का हल्का देख बुन्नी पड़े लाग, और कोहिरा घेरे जाता, ठंडी के माहौल हो, घरे में तुरंत बांध, बांध, बांध भैंस, तुरंत बांध। तोहरे नाते हमार मोबाइलिया वहाँ फूटे, तुरंत भैंस बांध। अब गदही की नाई है का बैठी आई? ठीक है बुढ़े। ठीक है, ओहर घरे में जात, हमहूँ आवत है, रुक जा। मैं तो ये काम बिल्कुल नहीं करूंगी। अरे, ए। हाँ, बिल्कुल नहीं करूंगी। हाँ, कोहबरे के दुलहिन अब ना हऊ। आई हऊ 6 महीना, 7 महीना, 1 साल होइ गए लगभग। और आई हऊ तू कोहबरे में जाइके बैठबू का? चला हम बतावत है काम कैसे है। यहाँ आवा, आवा बोकरी बांधा। आई हऊ तू, मुझे नहीं जाना है। कहाँ ना जाना है? हाँ? उसमें बदबू आ रही थी। बदबू आवता, उहे बदबू में का कही जात है, दूध दूह के लियाई था, जवन गटर गटर पिया तू, समझू? ज्यादा जिन बोला, बतावत है हम। चल के कायदे से बांधा, लेकिन कौन बांध देत रे? चल ठीक है, बांध दे है, तो देखत है, लागत बुढ़िया बांधे थे। और चल घरे बतावत है, क्या? ए, हाँ, राज। क्यों रे? सर फटे रे, हमार सर फटे, ते हमार सर फड़बी, हैं? ते सर फड़बी रे हमार, हैं? सर फड़बी हमार, हैं? बुड्ढे सुधर जाओ। हम्मे ज्यादा उंगली के दिखाओ नहीं कि उंगली में ऐसे धर तोड़ देबै, बताई देत हई हम। तोहरी के नाम बहुत ज्यादा कम देखे है। चलो बताओ कल कैसे। और ये बताओ, खाना कब बनी? मैं खाना बनाने के लिए यहाँ हूँ। नहीं, खाना तो हमार दादा आके बना के गए, जान खत्म हो गया है। हैं? अरे राम रे। अच्छा, ये का है? हैं? ये का है? अरे हे, थोड़ा ठंडी उंडी नहीं लागत का? हैं? ठंडी उंडी नहीं लागत? बोल, ठंडी नहीं लागत पूछत हई। अरे ठंडी तोरो के नहीं लगता का? हम पूछ रहे हैं। नहीं। अंग्रेजी समझ में आवत है तोहरे, एक भाषा नहीं आवत का तोहरे ज्यादा? अरे, पागल है का? हम ही कहत है तोहरा का, तुम्हारे को ठंडी यहाँ नहीं लगता, यहाँ तो भाषा ना ज्यादा समझ में आता। हाँ? नहीं, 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 नहीं आता, इसलिए मैं कह रही हूँ, मुझे मुंबई जाना है। अरे राम रे, मुंबई जाना है, मुंबई जाना है। तोहार गर्मी हम कुल ठंडवा देब, वहाँ एक मिनट में बता देत हई हम। सर नहीं बोलत है। अरे, हम ही कहत हई, ठंडिया में ठंडी के अंग्रेजी में का कहते हैं? ये ठंडी। ये कहीं पे जब तुम्हें बोलने ही नहीं आता, क्यों इंग्लिश बोलते हो? अरे वही तोरो को कहा था हम कि तोरा को ठंडी नहीं लगता का यहाँ? ठंडी मार देना तो उलट जाबू, बता देत हई हम। अरे ठंडी, ठंडी लागे तोहरे ना ते ऐसे दांत सियरबू, बता देत हई हम। नहीं आ रहा है क्या? चल आओ घरे में बताओ, आओ घरे में बताओ, आओ, आओ घरे में बताओ। ये बुड्ढे, मुझे स्वेटर वेटर नहीं पहनना है, मुझे ठंड नहीं लग रहा है। हे भगवान, एक काम करना, हमरे बड़ा ठंडी लागत पतोहिया, एक काम कर, आज से ना हमरे लगे सूता कर, ताकि हमरे ठंडी ना लागे, ठीक है? बोल रही हो, तुम्हें समझ नहीं आ रहा, समझ नहीं आता। हे भगवान, दुनिया के कुल पतोह लियाए सरवा ऐसन ना झेले जितना एके हम झेली ना है। सरवा को बलात्कारिया के बेटवा के बियाह करे, ओकर पतोह इतनी संस्कारी है कि आज भी अगर ओकरे घरे चला जाए, तुरंते आए के नीचे एकदम निहुर के गोड़ धरत है और हम ओकरे पीठी पे धर के आशीर्वाद देइत है और ओकरे बाद तुरंत झट से जाए, चाय बनाए के सरवा सुरती बनाए के खलियाई ना, चाय बनाए के लियाई देत है। Oh my God, क्या बताऊं मैं, बुड्ढे से जमाल गोटा खिला दूं क्या? अरे गरियावत ही का रे हम, हाँ? गरियाइबू अगर ना, यही देखत हऊ ना, यही कहीं मारब हम ना, बेड़ हो जाबू, यह समझ लू, समझ जा। और तई एक काम कर, तई घरे में चल, आवे सारे को कहे से आवे कि ना, तब फैसला करब ओकर। चल, चल घरे में चल। ए सारे नौटंकी करत हऊ ना, तोहर नौटंकी हम छोड़ाई देबै। चला तू, हम दुआरी बैठ के अगोरब, आवे दो नहीं। A few moments later. Hello, हाँ, आप क्यों घर नहीं आए? अच्छा, बुढ़वा की वजह से, ठीक है, ठीक। ई त एकदम मौसम तेज चेंज होत है रे। हाँ, गिरगिटानो से ज्यादा कलर चेंज करत है। और ई कहाँ बैग वैग बाजारे उजारे जात है का लइके? नहीं, मैं जा रही हूँ मुंबई। अरे राम रे, मुंबई? केकरे साथे? अपने हस्बैंड के साथ, वो बाहर गाड़ी लेके खड़े हैं और मुझे रोकना मत। हे भगवान, मतलब मुंबई जाबी? और क्या? हाँ, जो, और कह दी, ओके कह दी सारे के कि यहाँ आए जिन, ओके यहाँ ना अपने जमीन जायदाद से ना बेदखल कइ देब हम। जौन तोहर फैशन है ना, फैशन वही देखाऊ, और जब बाद में आइबू यहाँ हिस्सा मांगे, तब तोहई ने ऐसन हम बताई ना, समझ में आ जाए तोहई। My foot. ई का कहे से? हाँ, जा, जा, तू आपन काल कहे से? फूट माने का होत है? हाँ, जाओ फल फ्रूट खाबू तो यहाँ का हम भूखा मरब का? हमहू खाई लेबै, समझू, तोहरे की नाई ना वैसे उपवास सुतब। फल फ्रूट हमरे की यहाँ बहुत हवे, जौन कहत है my foot, my foot. आई है, जैसे जना फल फ्रूट देखे ना है, जा, जा, आवत जाए तब तोहई सबके बताई। My God, कितना सुकून आ रहा है, कितना अच्छा लग रहा है कि मैं अब जा रही हूँ मुंबई। चलो, आ तो गए। बाप रे, इतना लेट क्यों कर दिए आप? अरे यार, बारिश होत रहा है। और वो बुड्ढे सुड्ढे मुझे तो एकदम परेशान कर दिए थे। अरे बाबूजी। और मुझे झोपड़ी में अब नहीं रहना है। चलिए, गाड़ी खोलिए, मुझे लेके चलिए। ए, बगल से आवा, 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 बगल से आगे से आवा, आगे। बगली बाबू रहे, वो बाबू कौन दिखा है? बाबू तो अपने बाबू, बाबू, my foot. अरे, वो हमरे बाबूजी रहे यार, काहे तू उनके बूढ़ पुरनिया रहे, उनके इतना परेशान तू। आवा, चला। बैठ गए। चली? बैठ गए हो? रुक जाइए, मुझे आगे बैठना है। बैठ तो कहाँ है? चलिए। चलिए हो भैया। एक्शन। हेलो, क्या मैं बताऊं, तुम तो मुंबई से आकर बोल रहे थे शादी के बाद मैं मुंबई में रहूंगी, और तुम मुझे ला कर रख दिए मड़ई में। मुझे रहना ना नहीं है, आना है, मुझे लेके चलो साथ में, मैं तो यहाँ नहीं रह पाऊंगी। आपने क्या बोला था कि हाँ, अमेरिका ले जाएंगे, यहाँ ले जाएंगे, वहाँ ले जाएंगे। ओ my God, मैं बिल्कुल एक सेकंड नहीं रह पाऊंगी। हाँ, आप तुरंत टिकट कटा के आइए। हाँ, ठीक है, ओके। रुक जा। ओ बुड्ढे। काट। रुक जा, अभी बोला कि हम ना। एक्शन। ए बुड्ढे, सुन मेरी बात, मुझे इस मड़ई में नहीं रहना है, मुझे अभी तुरंत जाना है मुंबई। टिकट। एक्शन। कैमरा फट से दे। एक्शन। एक्शन। हम नहीं करेंगे। मैं तो एक काम बिल्कुल नहीं करूंगी। अरे, कहाँ बिल्कुल नहीं करूंगी? हाँ? कोहबरे के दुलहिन अब ना हऊ। आई हऊ 6 महीना, 7 महीना, 1 साल होइ गए लगभग। और आई हऊ तू कोहबरे में जाइके बैठबू का? चला हम बतावत है काम कैसे है। यहाँ आवा, आवा बोकरी बांधा तू। एक्शन। हेलो, हाँ, हाँ, आप क्यों घर नहीं आए? अच्छे, वो बुढ़वा, ठीक है, ठीक है, आप वहीं रहिए, मैं आ रही हूँ। ससुराल, क्या बताऊँ, बस रुक जा। झमेला। वहीं रहा, हम आवत है। निकल ले, एंट्री मार दे फिर से। एक्शन। वापसी, एक्शन। हेलो, हाँ, आप क्यों घर नहीं आए? कट करा, तू कह दे। एक्शन। केकरे साथे जाबी रे? एक्शन। My God, कितना सुकून आ चली। एक्शन। चल हो, बैठ गलू हो। चला, चला, हैं? बस, रुक जा, हाँ, चला। हाँ।